ना कि ई सरवा खाद है। ए, या, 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 या। पहिले खेते में खाद परत रही, त पूरा खेत सरवा एकदम करिखा होइ जात रहा। और अब, ए, या, ई खाद बा कि माटी बा, का बा, का बा, कुछ समझई में ना आवत। कितना जमाना बदल गए। ई खाली यूरिया और डाई कमाल बा। जौन यूरिया डाई सब एकदम चापम चाप डालत हन खेते में, वही कमाल बा। और यूरिया डाई डालत हन, घास आपन होत बा, वह गोरू खात हन। अब जब घासी में तत्व ना हो, खादी में कहाँ से तत्व रहे? कौनो बात ना, हम यही डालब। विदेशी खाद कतई ना डाल सके, यही डालब, थोड़ा कम पैदावार होए, कौनो दिक्कत ना बा। अब यही देखा, ऐसे हरामजादी से हमार एकदम दिमाग खराब होइ है। कहे हम खेते में चलत हई और तुरंत ही आधा घंटा में पानी लेके आओ। आधा घंटा सरवा कहाँ चला गए, 3 घंटा होइ गए, लेकिन अब पानी लेके जौन ओकर पता ना चली कहाँ बा, कहाँ ना बा। ऐसे तो हमार एकदम जियरा उबियाई गो भगवान चाहत। का रे? कैसन बोतला फेंक दे रे? हैं? अब तैके हम का कहे रहे? तहीं से कहत है। तैके हम का कहे रहे? अरे? सुनात ना का रे? ए, बहिर होइ गए का? कि कनवा में ठेठी चली गए? तैके हम कहे कि आधा घंटा में पानी लेके आओ, तो पनिया लेके आए? और लेके आवता हुए 3 घंटा में तो लिया के पटकत है। सुनात ना का रे? अरे तहीं से कहत है हम, सुनात ना हो? ई तो ऐसा लखा जैसे घुघुइया लखा है। एके देखे के बाद हमें गुस्सा लागत है कि ई लागी मारी जो ना भाई खप जाए। बहिर होइ गया का रे? अरे, अरे, तोहरी के जमीन रोद मारा भाई, खून फेंक मर जाबू। करे, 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 करत है तो बैठ खाली जना लखा टल जाए। ऐसा लागत ररुइया खुगुइया होइ गया है। चुराइन का जनी के यहाँ के। कैसन पानी ना लिया रे? पानी कैसन ना लिया तै? और लिया के बाद काहे के पटकत है? आय? चिल्ला उल्ला जे नहीं गाड़ी में घर के मरा ही खेते में तू ही ना अकेले ही। ना? तू ही ना अकेले कि यही खेत बारी पूरा। आग उगुल दे है? आग ना उगलत है, तू ही ना खस के गाड़ी घर खटा मरा हुई। तै का करबे? तहु एक खट, तहु खट, हम मरत है ते। ओ दो जने खाली बैठ के खाइए। ले। ई वाली बात है ना, ई वाली बात, तानिक तममा वाली बात। ई वाली बात ना है। मतलब वो सबे आराम करत हन, तैसे बर्दाश्त न होए। तू आराम करे ना जनता, तू इन खाली खात है। अरे हम आराम न करब, आराम हराम है, हम किसान आदमी है, खटब हम। तब तू ही खट के मरबा। तै हमरे साथे खटबे कि न खटबे? हम अब हमरे बस के ना आइब, हम खटब ओटब ना अब। उन्हों सब लिए क्या तब हम करब। तोरे बस के का है? हम का का करी भगवान? का करत है तै? उन घरे उन कुछ करत ही, न काम, न को धंधा, कुछ ना करत ही, हम कुल करी थे। वाह भाई वाह, मतलब तू कोल्हू पेर दे, कोल्हू पेर दे हऊ। तू घरे पूरा जौनो खाना बनावत हऊ, कुल करत हऊ, तू कुल तोहे करत हऊ, और के कुछ ना करत है। हमन खाना बनाइत, हमन कुल करित, बर्तन धोइत, कपड़ा लत्ता कुल धोइत। ओ खाली बैठी हन खटिया पे चढ़ के। खटिया पे चढ़ के बैठी है? हाँ। हैं? वो काम धंधा ना करती? कुछ ना करत हन। और भैया? भैया तो उनके ढील हेरत बाटन बैठ के। के का ढील हेरत हन? अपने मेहरारू को और के का? लाज शरम तोरे लागे क्या हम बोलत काहे करे? हमार भैया ढील हेरी मेहरारू के, मेहर बसुआ है लो। हम लाज शरम कहीं बोलत बाटी? ढील हेरत बाटन तोरे भैया उनके। इतना हमें चढ़ावा बढ़ावा जिन, हमरे गुस्सा लग जाए, तोही लागे मार के ही मूज कइ दे। हम चढ़ावत ना बाटी, चला देख ला चाहे तो। अगर ढील हेरत होई तब? हेरत हन। अगर न हेरत होई तब? कहत हई हेरत हन। हाँ, त अगर ढील अपने मेहरारू के न हेरत होई, त भगवान जाने यही काने से मारा बना, यही काने से भक से नहीं धुआं निकले। तू मन के खाली डांटा करा, उनका सबको कुछ नहीं बोलता। अब पानी दाना न पिए, भी लागे पहले। मन का हमेशा, हमेशा। रोवा जिन, रोवा जिन, चुप, चुप, हाँ, रोवा जिन। रोवा जिन, खाली तोहार हम शकल देख देख ना हमार माथा एकदम खतम होइ गया हो। रोवा जिन। हमेशा मारत रही, कुल कहत रही, उन्हें सब कुछ नहीं बोलते। रोइबे? हैं? रोइबे? अब हाथ तय के और मारब, जौन तय कहत है ढील हेरतन। हमार भैया मेहर बसुआ हन कि मऊगा हन कि रंडी बाज हन, काउ हन? अरे डंडी लो ना, अपने मेहरारू खटिया बैठ के। आओ, चल देखी। कहो करेजा। हाँ? पता नहीं तोहरे में, पता नहीं ऐसन कवन चीज हो ना, तोहरे लगा आइ जाए त जाए कतौ मना ही नहीं चाहत। जिन जाना के कहा जाए के। बियाह के पहले ना हम बहुत घूमत रहे, लेकिन जब से हमार बियाह भा, तब से तोहे छोड़ के जना हटे के मन नहीं चाहत। हाँ, हटबो जिन किहा। मन का खाली हमेशा तोसे चपका रही और तोहार जौन हो, कुल ऐसे छुअत रही। तो ढीली हो, तो ना दिखात है। देखा ही होए, काटता। काटता? हाँ। कौने जगह काटता? का भाई साहब? का रे? अरे राजू, तू तो मेहरारुओ से बदतर है। अब तो मतलब कुछ करत है तो का, ऐसे तू के बगलिया के अपन काम ना कर सकत, तू आज ठोक दी है। तो वह कहते, तू तो एकदम जौन मेहरारुओ से बदतर है, मऊगो से मऊगा है। का भरे? अरे भा का, तू मेहरारू ढील हेरत है? ताकि इतना गरमात है ते। हम गरमात ना है, पूछत है खाली ये कि तू मेहरारू ढील हेरत है? हैं? मेहरारू हमरे दिने राती दुखे तकलीफे कामे आए, त हम मेहरारू कामे आए, त ढील हेर दे, कौन पे जाए कह दी, बता? हाँ, तो तू जा घामे में खटा। मेहर बसुआ है का? मेहर बसुआ? मऊगा है ये। ये मऊगन काम है, मऊगन के। मेहर बसुआ जौन रहत है ना, उन्हन काम बे। ते कहै का चाहत है? एकर मतलब तू मेहर बसुआ है, जब ढील हेरत है, अपने मुँहे कहत है कि मेहरारू जौन है भाई दुख तकलीफ देखब, एकर मतलब तू मेहर बसुआ है। हाँ, मेहर बसुआ है। और कुछ? तो गोड़ो दबाई देवा करा। अरे, जब कुल दबावत है, तो गोड़ दबाई देवा, का दिक्कत बा? कपड़वा धइयन, वो शरीर ही है। दे तेरे मनई की। तोहे राजू चुल्लू भर पानी में डूब के मर जाए के चाहे। ते काहे के इतना गरमात है? अरे, गरमात का है हम? हैं? ये नहीं लिया खेते में ना आ सकते? खाद फेंकत हई हम, अउ जानत है कि भाई हमरे खेत बीचे में बाटे, यारी यारी है भाई, कुल जौनो ट्रैक्टर रही, बोआए जोताई जाए, तो आपन कैसे जोताए? ई तोरे खियाल नाई भी, बुद्धि नाई बे। मतलब, एक खेते में नागिन ते के तकलीफ बाटे। काहे नहीं खातिन, काहे नहीं करिए अरे काम? नहीं लिए। अरे तो चुप रहा, अपन जीभ निकरबू, अगर न चापा भाई काट ले आधे पर से, चुप मार खड़ी रहू, बोलू जिन। सबसे ज्यादा गुस्सा तोहरे ऊपर लागत है। शांति से खड़ी रहो। ये ना आए गए खेते में तो इन्हीं के लिए चला गया। ए, नहीं, हम नाहीं कहत है। हाँ। हम तोहे कहत है। हम तो जानत है कि कैसन है, कैसन नाहीं है। लब, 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 लब करत है, मैं नहीं जानत है, हम तोहे कहत है, तू भाई है, नहीं, नाहीं कह सकते, दूसरे घरे से आए हैं। अच्छा। तो का चाहत है, खेतवा बोआए कि ना बोआए? खेतवा बोआए ना, बदवा में बोआए, जे का दिक्कत बा? बदवा में कहिया बोआए? जब ट्रैक्टरवा चाप के जोनो जोत के चारों ओर चला जाए, तब बोआए। अरे, चाप के जोत के चला जाए, त कुदारी से गोड़ के बोआई जाए। कुदारी से बोइबे? हैं? अरे, तू खाद ना छीड़ पावत है, ट्रैक्टरे से बोवे बदे, त कुदारी से जाबा बोवे। मेहर बसुआ आदमी। हे देखा, बहुत सुन चुके मेहर बसुआ, मेहर बसुआ। तू ना यहाँ का मेहर बसुआ? कैसे निधरिया घूम के आवत है? यही जान ला कि आज पारा एकदम गरम बा। भगवान वही सोच रहे, खाली तुसबे आपन जौन हवे बंद करे रहा, जुबान बंद करे रहा, जब वही भलाई बे। अब अगर बोला जाबे ना, पारा एकदम हीट पे, भगवान जाने कास का होइ जाए, कौनो गारंटी नहीं बे। ठीक बा ना? तो का मारबे का ते? न मारब हमने। हाँ। हम सहूलियत से कहते भाई साहब, चला जौन हवे खेत जौन हो के खाद छीट के बोइ लिहा जाए, चला। एन अकेले ना करी, तू सब चला का रखे थे। अरे तोहई बोलब जरूरी बा, तू इनकर मेहरारू जब लबलावा तो तब ना आई। शांत रहा, शांत रहा, एकदम शांति से खड़ी रहा। हे भाई साहब, चला हो, चला। सुना हो, केहू कहू ना जाए, अब जाइए एक ही शर्त पे, जब खेत बटे। अरे बारे नागिन माई, खेत बटवाइबू? हाँ, खेत बटे। हैं? हाँ, बटे। खेत बटवाइबू? हाँ, बटे। अरे जा, जो डाइन, तोर शकल देखे के बाद तई लागत है ना, घरे के जौनो सत्यानाश करे वाली तई, खाली तई। पहले बोले के तमीज सीख ले, बड़ी और छोट से कैसे बोल जात है। अच्छा, हम तमीज सीखी? और का? और तोहरे पास तमीज के जौनो भंडार बा। हाँ, बा भंडार। हैं? तार मेहरारू ना है जो रेरियावत है, भौजी है, समझा? अब हाँ, लाते लाते मारे चालू करे। करे सारे। लाते लाते मारे। ए। हे, ये देवी खड़ी है, ने नहीं मारा। बड़ी भौजाई, महतारी समाज सारे लाते से मरबे तई। हाँ, कुछ जिन कहू। देख रे, कुछ समझदारी बा कि नहीं रे? नहीं, बड़ी भौजाई का, ये खेत बटवाई ही? तो लेकिन कौन गलत कहत हो? कौन गलत कहत बताओ? कौन गलत कहत है? खेतवा बट जात, कौन गलत बाटे? अरे, काहे ना गलत है? अरे? खेतवा बट जात, काहे ना गलत है? कौन गलत है बताओ? अरे, बट जाए भाई राजू, एक तो दू जने है ही, ना, इतना बाहुबली दूनों जने होइ गए, पैसा वाला बाटी कि नाहीं, अलगे रहबा, अलगे अलगे। खेत बाँट लेबा, अगल बगल वाले कहे हवा सारी फूट होई है, फर्स्ट क्लास तोहरो जौनो गाड़ी में पिन ठोकी, हमरो ठोकी। अरे तोहरे जवन तू बुद्धिमान आदमी है कि मरबा तो सोर धोई देबे। का रे चुतिया, दुनिया के बटाबा, दुनिया अलगौझी भवा, त आपन सग बढ़ जे कौन बेजाही बा? आज न बिहान त बटबई करे, एसे बढ़िया भाई बट जाए। खतम, बच न पाए, घर दुआर गए। खतम। आज अपने सबके जियत में बट जाए, ठीक रहे, बिहान लड़के बच्चा मार करिहैं। लड़किया बच्चा काहे के मार करही यार? जब हम सबे मार न करब त लड़किया बच्चा काहे मार करही? फिर वही बहु अब कौनो चीज के समय होत है। अब भाई बाँट का करबा ओके? अरे बाँट खेती बाड़ी होए और का होए? मतलब वैसे ना हो सकत? बाँट के का करिया, हम बताई? एन कभऊ ज्यादा काम करिहे, तू गरमाबा, और तू कभऊ ज्यादा काम करिहे, तार मेहरारू गरमाइहे। देख ला, वो बोलत हन तो कुछ ना बोलता। सही कहा। कसम खाए का था, माई कसम खाए का था, अगर तोहरे मुँह से आवाज निकरी तो चढ़ाई लात मारा, बाहर जीव निकल गया हच देनी। सही कहा। अगर तोहरे मुँह से आवाज निकरी। यही था ना। अब एक बात जान लो नागिन माई, भगवान जाना है, देखा जवन है ऐसे ऐसे करत है, लब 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 नहीं। तोहार खानदान जब तू एक कदम रखे रहो, तबे हम जान गए रहे विनाशकारी है हो, इहे विनाश करे, इहे। हाँ, हम विनाश करी, तार मेहरारू लक्ष्मी। हाँ, लक्ष्मी ना है, ये बात है, भक्षिणी है, ये भक्षिणी है, और तो कुलक्षणी है। बतिया सुन, कवन गलत कहे, इहे तो खेते में ना गया, तउआ थे, कवन गलत कह दिए? हम तउआ तो ना है, तउआ हम ताऊ खाली यही बाती का, एक जवन काथे नहीं बटे, बंटवारा होए। उहे बतिया त इहो कहे, त कौनो तनके ज्यादा कह देबा, त आज ताऊ दिखाई दे, झाड़ दे, कवन गलत कहे? जने नहीं करते, तोसी ज्यादा काम रोज करत रहन, आज एक दिन नहीं गए तो फाटे लाग। एक दिन ज्यादा कह देन तो, और रनाऊ आई के बड़ गरमात हन। हमसे ना बोलो, पहले बता देते हैं। क्या बोलते ही बारे? और कुछ दे बहन। अबे नहीं, नहीं बोलिए, देखा। घोघोट्टा जौन है से, एके नहीं सहूर सिखावत है। केकरे सामने खड़ी, भसुक के सामने खड़ी है, उतान होइके। सहूर सिखावे चला है। जौन कहा तू है होए। जा बटोरा सक बटे आज। कहूँ जाके कमाइए धमाइए ना, दूसरे के बल पे बैठे रहिए और देखा भैया है रावा, देखा हम सबे भाई भाई है, समझत है ना? ई दूसरे घरे से आए हैं, इन्हन के जौन हो ना निकुरवे तक सोच हो, इन्हन आगे जौन हो कहाँ गोड़ रखे बा, कैसे का करे बा, ओकरे बारे में कतई न सोचही। लेकिन हम सब भाई भाई है, का सही है, का गलत है, हम सबे समझ सकित है। सही बात, सही बात है। समझ सकित है ना? तहूँ समझ बतिया। नहीं, हमार पहले बतिया, पहले पूरा सुनी ले। हाँ, हाँ, सुना। समझ सकित है कि ना समझ सकित? जरूर, काहे ना समझ सकित? समझ सकित है ना? तब वहाँ अगर खेतवा बंटवाए देबे, कुल हंसई चालू कइ देही। हाँ, हंसई चालू कइ देही। तोहू अलग होइ जाबे, हमहू अलग होइ जाब। हाँ। त का जवन दुनो जने एक में है, जवन तकतिया बा, अलग अलग रहे, अलग अलग होइ जाए, उ ताकत रहे। हम मानत है, तय करबे, त कौनो गलत नाय कहत है, लेकिन आज एकर बतिया हम न सुनब, बिहान जब खटिया हगै लगब, मुतै लगब, के साफ करे? तैं अइबे, ई है। हम नाय कहत है भैया, काहे नाय समझत है यार? हमार बतिया समझ, जब एकर बतिया हम सुने रहब, तब हमार सेवा करे न, जब न सुनब, त कहाँ सेवा करे? अरे, का सेवा करे? खटिया फगाए से पहले तू भाई एकर सेवा करत है, तार का सेवा करे राजू? हे देख, हे, इतना गरमो जिन, जौन मेहरारू कह देत तब नहीं होए, बता देत है। हाँ, खेत बटे, अब बटे। भौजी होत होए, खेत बटे। अरे, अरे, गौझी के माई, ए नागिन के माई, भगवान जाने तोहे, खाली तोहे मारब हम। इनकर गुस्सा तोहरे ऊपर उतारब, खाली तोहरे ऊपर। हाँ, तो मार लेते ना, मार ले, जोने सब ज्यादा नहीं करे ना, बंटवारा करते हैं, बंटवारा करे। बंटवारा करे? अरे, अरे, करवाइबू बंटवारा तू? हाँ? अरे, ए नहीं, कैसे करबा? ए नहीं, कैसे करबा? भगवान जाने, अगर गुस्सा लग गई ना, जवन पाँच हाथे के जीभ निकालत हूँ, तो ऐसे पकड़ब, हाथ से भी मारब, कट जाए बहाए। औकात काट लेब जीभ। औकात में। तो औकात में। समझ में आई? खाली अपने मेहररुए के मार सकत है, दूसरे के नाहीं। एके तो मारी नाहीं पावत है। अरे, जब रतिया के बराबर मारे रहा, तब न दिना में सुधरे। देखा त कैसे नगनी के नाई फन काढ़े बा एकदम। ए, नगनी के नाई फन काढ़त है ने, इनकर फना त हम रोज कूचत है, ऐसे हच, हच, हच। अरे बच्ची। इनकर फन, इनकर फन नाई कुचाई पावत, इनकर फन। ऐसे रोज कूचे होते ना, त ऐसे ना छपटिया दिन तो ढेल भर हम कूचे है, हम कूचे है, तू नाई कूचे है, तू खाली अपन कुचवावत है। तू नाई कूचे है। मनई के जवन कह दियस तवन होए। हाँ, तो होए, बंटवारा करा, चला। और का? और का, बंटवारा तो होबे करे। जब ये चाहते हैं तो कह देना, ये दोनों जने चाहते हैं बंटवारा करे। ये ना चाहते हैं। हम चाहते हैं, तू चाहत हो, तू, खाली तू चाहत हो बंटवारा होए। तू चाहत हो। मेहर बसुआ भवा बाटेन तो दोनों जने। और तू का हो? तू का हो? हमसे टटुआ ना। का हो तू? भतार बसुआ हो तू? बहुबात जिन बोलू। हाँ, दूर से बैठ के खाबा का खाली? हाँ, तू उठे ना, चिन्हाबू ने। तू देथु का कमाई की? के देथ? तू देथु, केन देथन? खाली कमाई करत हन, बाकी ये कुछ नाहीं करत बाटेन। हाँ, नाहीं करतन कुछ। खेतवा में रोज के जात? खेते में। हाँ, एक दिन कइ देन ज्यादा तो एक दिन ज्यादा आदमी घाम में बेचारा करके आवत हैं, धर के हाँ, बेचारे वहन कइ दिहन। के दिन का करे? हम राछत हई। तू का, तू राछत है? बस भाई, बस। बारी तो फाड़ से बहाए। देख हम ना छोट बड़ी। समझ गए कि हमार सबे के ही जोनो विनाश शुरू होई है, तोहरा देख ले, कहा था ना, पैसे, पैसे करते। बंटवारा होत होए। नहीं, हम समझ चुका है कि अब का होए वाला बा। कवन विनाश? हाँ? कवन विनाश होता? हाँ? ए, तोहरे का समझ में आया, कवन विनाश होता? पैसे घमंड देते हैं, देख। जब तू जौनो मेहरारू जब सेवा कइ रहा है, त का तोहे समझ में आया, कवन विनाश होए वाला बा, का होए, का न होए? तो मेहरारू के सेवा कर, तबे मेहरारू दिमाग देता, नहीं ठीक बा, ठीक बा, ठीक बा भाई। हाँ। हाँ, तो बना ये चाहत है ना, बंटवावे चाहत है ना? हाँ, बटे। हाँ? बटे। बटे? और का? ठीक बा, तब बंटवावा। बटे। बंटवाल भाई। बंटवाए का ले जाओ, मुखिया के बुलाए के लेके आवे। जा तू बुला के लेके आवा, इनके सबको तो करथन। मुखिया के? और का? मुखिया का करी? ए, बंटवारा करवाई है। अरे यार, कम से कम इतना सोचा कि हम दोनों भाई भाई है, कितना खेत बा, उ पता बा, खाली आधा आधा करे के बाद मुखिया के मन कौन काम है? हाँ। ए, चाहत है और अरे, बिहान तोहार मेहर क्या है कि हमरे में डांड बना बा? हाँ, एक हाथ हमरे में घुसा है, जवन है सबके सामने, जवन हमार मेहरारू ना करे भाई साहब, हमार मेहरारू ना कहे, तहार मेहरारू कैसे करे? हम तो कहबे करब। और भलाई ही बा कि दोनों जने आपन समझ ले, मुखिया सुखिया प्रधान केहू बुलावे करना जरूरी ना आई बे। कम से कम इतना भाईचारा बचा रहा तक आपन कमवा अपने से कइ लिया जाए। तै हमें सिखइबे, जैसे कहा थे वैसे ही होए। करे वैसे होए ना रे। और का, वैसे होए। सुनत नहीं, बड़े बे सब जैसे कहा थे वैसे करा ना। और कच्चा जने जाने। और भलाई भलाई पता न का लेके चलत जब ये सब इज्जत उद्धार करे चाहत हैं तो करे दे ना। तू इज्जत बनावे चाहत हऊ, हैं? तू इज्जत बनावे चाहत हऊ, ऐसे उछाले चाहत है ना, तू बनावे चाहत हऊ। अरे तू जितना कोदा उधर रथ हऊ, कोदाइल बन के ना, हमें कुल पता है, कुल पता है हमें। खेत बटे चाहे सही हो, चाहे ना, बटवाई ले, बटवाई ले तोहरी, बटवावा, बटवाई ले। मार के डांट सकत है अपने मेहरारू के नहीं। अरे उधर चपेट दे भाई, निहुरा के मार ले। ऐसा ना भाई साहब, हाथ जोड़त है। हाँ, जिन जोड़ा, चला बटवावे। हाँ, हाथ जोड़त है कि हमार पारा गरम, आउट ऑफ कंट्रोल होए से पहले जैसे मन कहे भाई साहब वैसे बटवाई ले, ताकि भाई भाई के रिश्ता बना रहे, जैसे मन कहे आपके ना वैसे ही बटवाई ले। तब चल, हम बटवावत है, चल। और चाहे जैसे बटाई। हाँ, चल, चल, हम बटवावत है ना, हाँ, जैसे मन कहे वैसे बटवाई ले, हमें कुल जैसे, अगर तू हमारा आधा से ज्यादा ले लेबा, हमें मंजूर है, कोनो दिक्कत ना हो, ले ले। हम बराबर ही लेबै। कैसे ऐसे ज्यादा ले ले? हम मोटाई गया, इतना कम मोटान है, हाड़ी है। हम उतार खाई ना मोटाई जात जब। अरे डंगरान तो बहुत मोटाई जा तू, कम से कम हाँ, चला, मांस हो जाते तोहरे। सही कहा था, हो, सही कहा। अपने मोटावा। हाथ जोड़ते भाई साहब। हो जाए तब जानी। चला, ज्यादा की जाइन करे, बिना मतलब के भाई बदनामी हुए। अब तोहे तो इतना भाई अथुआ है, नहीं, चला, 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 देखत का हो, चला, मोटाई चल, चला, चला। टेंशन जिन ले। देख कैसे आज बंटवारा करा, जैसे तय काम वैसे बंटवारा होए। हाँ, और 1 इंच अपन जमीन ना कम हो चाहे। काहे कम है? हाँ? बराबर बटे। चला जल्दी जल्दी, चला, तोहरा करेजा जुड़ाए, चला। जल्दी जल्दी चला। जल्दी जल्दी चला। ए, देखा। इनका के बोला ऐसा? अरे का बिटिया? खुश रह, खुश रह। तोरे घाव गंदा लगना? नहीं बाबू। नहीं, पहाड़ गिर गया ऊपर, पहाड़। कोनो कुछ कहना नहीं, नहीं, कोनो कुछ? नहीं। पहाड़ गिर गया, हम दब गए, खींच के निकाले। यही मौके पे कैसे तू प्रगट हुई है? हम बलाए फोन कइके। देखा, कैसे एंकर मेहरारू पहलू। बस बेटा, हमारी बिटिया हमें लगे फोन लगा कि बाबू आवा जल्दी से, खेत बंटवारा होए। हम वहाँ भाई उठाए, गाड़ी घोड़ा चल दे। तब ना हमने तोहरे बिटिया से तो एकदम हार गए हम। तोहरे बिटिया से हार गए, भगवान कसम, अगर बियाह न करे रहा होत, हफ्ते दिन मारी तो भाई गर्दन उतर जाता ही लागे। तौने सार हमाई कहत रहा कि हाथ जोड़ते भाई साहब। हाथ जोड़त है। आपन आवाज बंद करा, हाथ जोड़त है। हे सुना, आवाज बंद कर। हाँ, हाथ जोड़त है, हम जानत है तू कितना पानी में है, शांत रह। जब अपने एक दोस्त निकला तो दुनिया हाथ जोड़त है, आप तैकर का हो? साबित होता। का खाए के पैदा भर है? हम का खाए के पैदा भरू तो हमार माई जानत है, हम ना जान खुदे। हाँ, तो वही चीज ये ना कि राजू कौन बिटिया पैदा करे, तो जो ना अच्छा खासा घरे में आग लगाए, बम लगाए, उड़ाए दे। आग ना लगावा, तोरे भलाई के लिए करत बाटे। जाने, तोरे भलाई के लिए करत बाटे, बिहान आज ना पाए, ये बिहान खा बैठ बढ़िया से। अच्छा, जाने? हमार भलाई देखा था ससुर तू? आय? भलाई हमार देखा था घरे में आग लगावाई के? आग लगावे ना है, बुतावे आहे, जाने? आग लगे वाली रही, बुताई, अब बुते अब। ठीक, भाई जब बटे ही खाओ तब का? हाँ, बटे, चलो, हाँ, चलो, अब जब तोहरे मेहरी के मन है, बटे। हमारे ना, तोहरे मेहरी के मन बा, तोहरे मेहरी के मन बा। अरे सारे, जब ओकर तोहरे मेहरी के मन बा। जब ओकर मन रहा, तबे अपने बाबू बोलास ना। अरे, काहे बोलास अपने बाबू के? ए, न फायदा दामाद, न फायदा सारे। ते चुप रह। चला दरवाजे चला। देखा, हमरे बाबू के नाम ना जिन लिहा। ऐसा ना है भाई साहब। हमरे बाबू को उंगली ना दिखाओ। जा तो प्रधान बोलाई ले, जब भाई भाई नहीं समझ पाए, जा उन्हें बोलाई ले, आइ बंटवाई दे। हाँ, बुलाए है, बुलाए है प्रधान, फोन लगाए रहे भाई। अच्छा, मतलब प्रधान के लगे फोन लगा चुका है। प्रधान के फोन लगाए। ताका पहले से फिट कर चुका है। पहले तू देख। पहले से ना, पहले से फिट, अपने बाप के बुलाए। अरे जब तू फिट करे है पहले से, तू फिट करा, ये फिट करा। सुन ले, ससुर। सरवा खाली बकचोद हम है। तई कर ससुर का कहत है, सुन ले। कैसन प्रधान? कैसन मुखिया? खेत बांटे बदे। अरे, हम केथा बदे आई? मैं बाबू बाटे। हम खेत तुरंते ही बंटवा देबे। ना यार, तुन का जाए, तुन का यार आए। हाँ, तो गाड़ मारे में तो खुदा ही है। हाँ, अरे तू कैसे कम है? तेके ना मालूम का अपने गाँव भर में कितना खेत बंटवा दे हम? हाँ, तो हमारे 1 इंच जमीन ना कम हो। हमारे 1 इंच कम ना। पहले लेके आई, देखा। तो चुप ही रहो। हाँ। देखा, अब चला बारात पकड़ ना देबे, कर बच्ची। हाँ। हाँ। चला। बड़े जुगाड़ से आए हैं बुढ़ऊ। जुगाड़ से ना है, अब ये कुल काम है, कैसे अपने गाँव में? चला, चला, बुलाए हो, बाप बुलाए हो, बंटवारे वाला ने दलाल सरवा, एक नंबर हरामी लतखोर सरवा। कुछ दिन कहा। हाँ। तोहरे बाप को धुनावा दे, 6 फुट जमीन में गड़ जाए। तू ना मेरे बाबूजी छुआ कर। हाँ। इनके बाप कुछ दिन कहा। तार भतार ना जो हाथ लगावत हो। ऐसे ज्यादा ना। चलो, ए, चल, चला, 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 बंटवावा। देखा ना। अब हाँ, ये सुलंठिया देब हम। बताए दिया, मैं चला, बढ़ा, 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 ओरे बा खेत बढ़ा, ओरे चला, चला, चला जा। अब देखा सारे के। चार झउआ खाद फेंक सार गोरजेत रहा, ये खाद फेंके बा। हाँ। ए देखा बुढ़ऊ, हाँ। तू बड़ बुजुर्ग है, सीनियर है। हाँ। देखा, तोहरे हिसाब से कुल काम होए। ठीक, ठीक, ठीक। अब बतावा तू कैसे बांटे के चाहे? अरे, अब तू ही कहा कैसे बांटे के होई, तुरंत अपन हमार तो यह विचार बा, ऐसे बेड़े सीधा, बेड़े बेड़े बांट दे। हाँ। और एहर के जवन है, वो हमार दे, हमें दे दे, ओहर के उन्हें दे दे। का कहे? तो फिर का? मतलब बेड़े बेड़े बांटे के बाद, हाँ। यही बगल के हमें दे दे, एक बगल के उन्हें अपने दामाद के दे दे। मतलब एहरिया अपने दामाद ले ली और ये तोहे दे दे। हाँ। हाँ, ई काहे के? देखा, जैसे एहर रोड एक दांती बाटे, ट्रैक्टर सैक्टर आवे में, मान ला एहर ले ले तो बोए जोते में दिक्कत होए ना, ऐसे आगो में फट से जोत बोए लेबे, इनकर बाद में अपन जोतात बोए। हाँ, हाँ, हमन दिक्कत हो, तोहरे दिक्कत ना होती, पहले जो बोल लेबे हो, हरिया सारे देखा था, इतना चालाक बनत है, ऐसे ना हुए, ऐसे ना बटे खेत, ऐसे भी, ऐसे से ना बटे खेत, बता देती, ऐसे अगर बेड़े बेड़े बांट दे। जैसे कहा था वैसे ही बांटा। अरे कैसे से बांट दे? जैसे कहा था, इनकरे मन करा, इनकरे मन के बांटा। हमरे मन को जैसे नहीं बाबू, सीधे सीधे बांटा। ऐसे रहो ने, बेड़े बेड़े बांटब ने, बेड़े बेड़े कुल पैदा हो जाए ना। अगर ऐसे खड़े खड़े बांटब ने, ठीक रहे। अरे खड़े खड़े बांटबा, फर्री हो जाए, ट्रैक्टरिया न डोल पाए। अरे दोनों जने ट्रैक्टर है, ताकि संगे ट्रैक्टर दोनों जने में आ जाए। अबे मन तो हर ले ले बता, ट्रैक्टर कैसे पहुंचे? बात कैसे पहुंचे बता, कैसे पहुंचे, नहीं कैसे पहुंचे? बेड़े बेड़े बांट में तन ट्रैक्टरिया घूम जाए, खड़े खड़े ट्रैक्टरिया कैसे घूमे? ले, अरे घूम जाए जैसे घूमे घूमे, लेकिन खड़े खड़े बांटे, खड़े खड़े, चल पकड़ा। अब बात ना समझ, तू बेड़े बांटे। अरे कैसे बेड़े खड़े बांट दे यार? नहीं बाबू, तू खड़े खड़े बांटे। बेड़े बेड़े बांट, तू चला चला को तू है लैला, हमार बेटे खुशी में कुछ चली जाओ। नहीं, तू सीधे सीधे बांटे बाबू। लेकिन बेड़ तो है बांटे ही है, बांटे में का दिक्कत बताओ, हाँ? बेड़ ना बांटे, जैसे हम कहा वैसे बांटे। बड़ा चालाक बना है तू, बेड़ बेड़ बांटे है। सीधे सीधे बांटे बाबू। खड़ा खड़ा सीधा खेत बांटे, लेबो खला ना, ऊपर पड़े जा। देखा, बड़ बुजुर्ग है, हुई हिसाब से काम कर। देखा, बिहाने ट्रैक्टर सट्टर डोले में दिक्कत होए, बात ना ए भैया, हमके बात सुन ले। देखा, फिर बतिया मान जा। अब भैया कुछ बिगड़ा ना आए बे। भाई भाई है, हमने बिहान कमजोर हो गया, तो बंटवारा होते मान कुल जान ये, उन्हन बंटवारा होए, ये वो अलगे होए, वो अलगे होए, ये तोरे ऊपर धावा मार सकत हैं, हमरे ऊपर धावा मार सकत हैं। अलगे भए के बाद तोहूँ के चढ़ावे में लग जाए, महूँ के चढ़ावे में लग जाए, बर्बाद हो जाब हम सब ही। हम ई कहत है, कत्ल होता का कि तैकर कपार फूटा कि हमार कपार फूटा, केहू खून निकला ना निकला। तो जैसे तबो हम सब कमवा करते रखे, तो हम तबो कमवा करब, तो में का हर्ज आई बा? कम से कम इन्ने के मन के होए ना। अरे, इहो तो कैसे कहता, अगर बंटवारे करे के बाद खेतवा जिन बांटा, वैसे भाई फसलिया जौनो आधे आधे वैसे कहते ना, गेहूं बोआन दवाई के बाद आधा दाना तू ले ले, आधा हम ले ले, बा कुछ बोया आधा ले ले, आधा खेतवा बांटब जरूरी बा। ये सारे चाहे ऐसे कनवा पकड़, चाहे ऐसे पकड़, कुल एक ही बराबर। ए, का बातचीत हो रही है? समझ में? चला बांटा, बांटा, चला बांटा, चला। जवन हो तो होई दे। पकड़ा, पकड़ा, हाँ, हाँ, पकड़ा, पकड़ा, चला। पकड़ा, पकड़ा। ए, ए। ऐसे ही बांटा, पर आपन जमीन अरे, पकड़ा, साथे आए, तू कथा भी जाए है, बंटवावे। ओए, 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 एक मिनट, छोड़, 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 छोड़। ए, साथे, पहले, ए, मार सार जिन करा, पहले बांटा खेत। हाँ, चला, चला। पकड़ा। चला, हाँ। पकड़ा। चला। पकड़ा, पकड़ा, पकड़ा। हे, नहीं, कथा भी रस्सी नहीं पकड़ सकत है, लिए क्या है? पकड़ा। थोड़ा पकड़ा, थोड़ा हटा। ए, अरे उठ, दमाद उठा, उठा, ए उठा, उठा, ए उठा, तू ए उठा ना। उठा, बढ़िया उठा। चला। हाँ, आवे दे, आवे दे, आवे दे, आवे दे। अरे सीधा पकड़ा, सीधा, सीधा। तनका, तनका और हेर आवे दे। अरे यार, सीधा बाहर करो, सीधा बाहर करो, बाहर करो, सीधा, सीधा बाहर करो। अरे तिरछा कहाँ ले जाता राजू के? ते इतना जानकार है, साझे पकड़वाई जाने कि नहीं? पकड़ा सही, सही से काचन तिरछा। कहाँ से तो पकड़ा था? पकड़ा कहाँ दिया? मैं पकड़ लेता, ऐसे पकड़ लेता। कैसे पकड़ा बता, कैसे पकड़ा था वो? कैसे पकड़ा था सीधे तू? सीधे पकड़ा, सीधे सीधे। तोरे न बाटे हो तो हम मुखिया को बुलाए। अरे जैसे कहा था न, कहा न वैसे बढ़ता है यार। अरे, नहीं दे दे, बांट के नहीं, ज्यादा दे दे, हमारे में कम कह दे, कहा नहीं, हम कम ना ले, हम कम ना ले, हम ज्यादा ले, काहे तो कम दे हो, काहे कम दे? हम देखा सबके के आँखी बराबर, सबके बराबर देख, हमार भले तू दमाद है, ए लेकिन बुढ़ऊ। काहे कम दे तो है? कितना तू कम दे तो है? एकर बात सुने, एकर सारे हक नहीं, सब एक चाहे, सबके संगे। नहीं, एकर हक है कि हम राजा ना हो पाए, हमें, हमारे में चाहे, हाँ, तो हक है कि राजा ना है, ना, सबके चला, बराबर मिले। चला तू बाटे। बराबर मिले, ठेला ठाला नहीं, बाहर नहीं तो बाहर तो गोड़िए बताए थे। चला, पकड़ा है, पकड़ा। अब तोरे भरे खाई हम, कर बच्ची। बड़ो भजा बाबू। पक्का तू। हाँ, चला। फांसा लगाई बेड ने, मारा तोर अंदर हो जाए। कौन वाला अपन एहर हो कि एहर रे? पहले बैठ जाए। इधर से जल्दी जुताई, उधर के लिया। चला। चला। हाँ, वाह, लगाए है। अरे, फिर टिक्का ले जा, सरवा। अरे, टिक्का क्या, राजू? का टिक्का ले जाते रे? टिक्का का ले जाते? हाँ? अरे, तै पकड़ रे। चल, हाँ। पकड़, चला, पकड़। पकड़ा। अबू पकड़े। पकड़ा। हाँ। पकड़ा हो। पकड़ा। पकड़ा। हाँ। ए बाबू, इधर। हरिया कहाँ है जात है? तू हरिया कहाँ चापे जात है? तू ना चापे जात है, आ, तू कहाँ जाबे? अपने चाप के हर तिखा जात है। तू। चल पकड़ा, जा पकड़ा पहले। बांटे के सौर होय, बांटे। अपने बिटिया को रे जिन बतिया जाने कि नहीं? का कहे तई? बांटे के सौर तो भाई बांटे। ते हमें सिखावत है? ते हमें सिखावत है रे, करे बोल, हमें सिखावत है रे, सारे 12 बीघा, सारे अकेले नाप का अकेले, जाने अकेले। इतनी बड़ी खेतली ते दिखावत है मैं, अगर तोर पैर रख दिया अपन ने, तो वो नपा जाए, जाने? तो ठीक से नापा। ठीक से नापा। चल पकड़े। सासू नहीं, ठीक से पकड़ नापा, बाबू, तू नापा, तू नापा। और ये, इतना क्या, क्या कर दिया? यार, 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 यार। तै कितना बोली यार, कितना बोली यार? इधर देख। इधर कर बाबू, और इधर कर, और इधर। हे, उधर का करत हो? अरे, और किधर कर? कोनिया जा, कोनिया जा, कोनिया जा। अपने कोनिया पकड़, नहीं। हाँ। हाँ। ऐसे और करा, तू और करा, और करा। कहाँ और करे रे, कहाँ करे और? बस क्या होता है? ना होए और। कैसे ना होए रे? और चल करा, चल और करा, और करा। ये देख, हम दे, हम। पकड़, पकड़, हरिया सर पकड़। और चला, और चला, और चला, और जो। ए, बराबर घेरे तक। हाँ, ना बराबर ना पकड़ा था राजू, हाँ। चुंगेर दे तर कतो टाइट के दे तर कतो है भगाए, कतो दाएं दाएं बाएं। सीधे, सीधे पकड़ जाना, काहे कैसे सीधे, सीधे, कतो तक ढीले भाई, ढीले। ना, ना, हम बताई ना, पैसा ना, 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 ना। चला। जो देख, उल्टा सीधा ना पता। चला, ए! सीधा हो गया। सीधे करा, सीधे करा। पकड़ो, पकड़ो रे, पकड़ो, पकड़ो। तू करा इधर बाबू, तू इधर करा, पागल, इधर। पागल। ए, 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 इधर। हमें खेत ना चाहिए, खुद खेत दे दे। ना बाबू, ना बा। हमें खेत ना चाहिए। नहीं, काम ना, हम क्या उखाड़ ना खा। नहीं, इतना जब बांटे में इतना झंझट हो, तो हमें खेत चाहबे नहीं करे, हम संतोष कर ले। नहीं, हम तोहार हक ना खा सकित भैया। ए सरकार, तोहार हक ना खा भाई, बटे। हाँ, खेत बटे। खेत बटे। एक का छन राजू, हे बाबू, तू ना बा। नहीं, कम दे राजू, बराबर दे भाई। ऐसा ना हो, पकड़ा, यहाँ आवा, सुना। तू पकड़ा। एक काम करे, 8 बिस्सा की बा, आठई बिस्सा दो भी हवा वाला बा। हम कहत हई, तू एक, ई घरे के नजदीक बा, तू एके ले ले, हम उही दे दे, का करे बांटत है यार? नहीं, कुल बटे, कुल मिले बा। हाँ, कुल अरे, बटे। हमें दूर वाला दे दे भाई साहब। ऐसे बतिया। अब तक खाली खेत बटत रहा ना, अब हर एक चीज बटे। अगर एक ठे बर्तन रहे ना, बर्तन कटा। हाँ, कुल बटे, कुल बटे। हाँ, कुल बाटे हो, कुल बाटे। और का? हाँ, बटे। एकर तो चेहरा पहले ना बना। तो चेहरा ना दिखे चाहिए। आदे, आदे। तोरे छछुनरिया के देखबे करे। तोरे जैसे छछुनर के बाटे। झगड़ा जिन करा, पहले चल वीडियो पकड़ बार। छछुनर, छछुनर। वीडियो पकड़। ए, हल्ला झगड़ा जिन, ए, ए, हल्ला झगड़ा जिन, हवा थूके लग, हट। ए बाबू, तू ना, तू पकड़ा, हम पकड़ी, तू पकड़ा, हम पकड़ी। ए, हम अपन बाप जिन बना रहा हूँ, जानू। ठेला डाला जिन हमें। हम बहुत बड़ा आदमी नहीं। चला, ए, चला पकड़ा, चला। तू पकड़ बाबू, तू पकड़। तू पकड़ बेटी, चल पकड़। हट गया तू। चला। हटा, बांटा इधर, हट जा। नहीं, खड़ी रहा। हट जा, बांटा इधर, हम फाड़ देब, हम फाड़ देब। फाड़ देब, तोहई आधे पर फाड़ब, खियाल करे रहो। अगर तू बोलू, फाड़ देब तोहई हम। और यार कर। या कहाँ ले गया था? फिर ये रखा है। ये रखा, ये रखा, ये रखा, ये रखा, ये रखा, रखा, वो रखा, वो रखा, वो रखा, वो रखा, ये रखा। चला, चला, चला। ए, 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 मार के मुंह दारू लाल कर देब हम। यही ना भाई, ऐसे करते हैं। ए, ए, कैसे कर देब? नहीं ते। हट, हट, बंटवारा हो जाए ना। हट, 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 एकदम बंटवारा हो जाए तो तब तक तोर का हाल हट, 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 ए, सुअर सारे। सुअर 52 मौगा के मालिक, 52 मौगा के बंटवारा करे वाला, घरे में आग लगाए वाला, ये बांटा ही आया सरऊ, तू यहाँ कूदा ही आया करिंगा बन के। हम लगाओ ना कहू को तो है ने, ना आग लगाउनी है। ए! ए, ज्यादा बोलबो मुँह देख कुछ ना। ए! ज्यादा बोलबू ना तहार जिभिया निकार, तहार ललवा घाच देनी काट लेता है। ऐसे धाई ऐसे काटे। हाँ, कटबे, कटबे। ए, चला तू बैठा, चला बैठा, चला बैठा। हम बैठे ला, ठाला जी, जाने हो। अरे हे, हे, हे। हे बाबू। हमें ठेला, ठेला दी। छोड़ा राजू। ठेला जा। बूढ़ पुरनिया ही नाते बोलत ना है, मनई के बांटे, ये बांटे। और यह एक बात जान ले। देखा है, यही बगल जवन है। तोड़ देस, तोड़ देस। यही बगल हमार रहे, तो हमार रहे। कैसे तार रहे हो? कैसे तार रहे? चुप रह, कैसे तार रहे? हम लेब, तू उधर ला, हम इधर लेब। हमार है रही। हट, हट, हाँ, रहे तो। तू हट, इधर हट, इधर। ए, हमार ठेला ठाला जी रहे है। चल, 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 तू तू ना। उधर जा, तू अपने ओर जा, हमरे ओर जी ना। हट जा, हर हमार है। हर हम लेब, तू कह दे, हर हमार है। हम लेब, कहना, चला। काट जाए तोरे सबकी माता रही के। बाल नहीं बेका जने छोड़म नहीं आज। सबके बाल नहीं। खेत पर में सारे तय। लागत दमाद जी फुल फॉर्म में का? त हमहू फुल फॉर्म वाला है, दुई पैक मारे सवेरे, कहाँ के उस कम नहीं है। दमाद जी फुल पर में सारे। पर में सारे। पर में अरे भैया, अरे दमाद जी। पर में सारे। साहब बूढ़ा भैया, दमाद जी। पर में सारे। अब ना बताए। पर में, पर में, पर में, पर में। ए भैया, हे भैया, हे, हाथ जोड़, ए भैया, हे, ए भैया, हाथ जोड़, ए भैया, हे। खेत पर में, खेत पर में। ए, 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 देखो, गुदार गोड़ गिर जाए। खेत पर में, खेत पर में। ए, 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 तार गोड़ गिर जाते। ए भैया, ए, ए, ए भैया, ए, तोहर जान ले छोड़ दे, ए भैया। ए, छोड़ भाई, ए, ए, छोड़। बड़ा भाई खत्म कर दे। बड़ा बस आ रहे। ए, नहीं, नहीं, अब ना बेटे, अब ना बेटे, अब ना खेत ना बेटे, खेत ना बेटे, खेत ना बेटे, खेत ना बेटे, ना खेत ना बेटे, ना खेत ना बेटे। नहीं, नहीं बेटे, खेत। ए भैया, ए, खेत ना बेटे, भैया। गोड़ दे। ए, ए। पटबे। पटबे खेत। नहीं, नहीं बेटे। अरे बोलते ना रे, खेत ना बटे। ना बटे खेत। खेत बटे बो। नहीं, नहीं, ना बटे। मम्मा। खेत बटे, खेत बटे, खेत बटे। अरे भैया, अरे, गए, खत्म, खत्म, गए, अरे भैया। खेत ना बटे। ना बटे, अब खेत ना बटे। जैसे बोआ रखना है। नहीं। पटबे। नहीं, ना बटे। परम सवार हन, परम। हे बिटिया। परम सवार हन, खोपड़ी बाली नहीं। ना बटे। हे बिटिया, हमरे अखिया से लाले पेड़ दिखाई लाग। हमरे कुछ दिखाते ना, हम कहाँ जाई? अरे, अरे, कहाँ जाई हम? किधर जाई? तोरे देव। अरे बाबू, बिटिया, तोरे चलते हम बतावा, हाथ तो टूट गया हमार। चल फेंक। हाथ तो टूट गया तोरे चलते। हाथ फेंक। तै सारे बटवावा यहाँ चलता हूँ, हाथ फेंक, बाहर सारे। बाहर जल्दी। हाथ फेंक सारे। अब हम मारा फरसा करिए बे, खा भर। भरत ही दमाजी। भरत ही दमाजी। हाथ भर। भरत ही। फिर बना दे। भर खात। ए भैया। चल रे। चल उठा। उठा। चल उठा। चल उठा। चल। चल उठा। चल। चल उठा। उठा। उठा, उठा, उठा। फेंक, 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 फेंक। ए बिटिया। फेंक जल्दी। आ जा दमाजी, फुल फॉर्म आ जा, यहाँ फुल फॉर्म आ जा, यहाँ रवा। यहाँ रवा। चल भाग। हम के तो कहीं ले जाए, मुड़ गया। उठाओ जल्दी, उठाओ, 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 उठाओ। उठाओ जल्दी, उठाओ जल्दी। ले, ले, भर सारे, भर, भर जल्दी, मुड़े पे ले, भर जल्दी, भर जल्दी, भर। चल रे, मुड़े पे ले, चल, भर जल्दी। खेत बाटे यहाँ सारे। घरे में आग लगा। हमका देना। नहीं तो रे, तूने मारी है। सौ के रहा निकल जाए, नहीं तो अनियार हो जाए। भरत है, भरत है, भरत है भाई, भाई, भरत है। ले जाओ रे, ए। तोरे भी, तोरे। बंटवारा होए। नहीं। घरे में बंटवारा होए? नहीं। बर्तन बटबू? नहीं। बर्तन बटबू? मारा घच देनी भाई निकुरवा ने, सुपुलखा बनाए छोड़ा तोहे भाई। अब ना बटे ना। सुपुलखा। अब ना बटे। अब ना बटे। चल। आ, पकड़। हाथ धर। हाथ धर। ला। तो ले जा, दमाद जी। तो ले जा। नहीं। ये ले जा रे, हे। हाँ? अरे, बटवाइबे? नहीं देवर, ना। घर दुआर बटवाइबे? नहीं, ना बटवाइबे। कैसे रहबे? मिलजुल के। हैं? कैसे रहबे रे? मिलजुल के रहबे। अरे, भरा, भरा बाबू, भरा फटाफट। फेंक जल्दी, कहा था? भरा। अरे, हमार मुड़वा का तो जाए। ले जा पगला वाला। नहीं रे, फिर बोल बम ना जी भाई। जितना खाद बा, अगर एक तो खाद बची, अब कुल फेंका जी भैया। बाली नाहीं, तोहे भुला जाब, बड़ा भाई है। कुल फेंका जी। बाली नाहीं। कुल फेंका जी, कुल फेंका जी। हाँ, पूरा खाद फेंके है ससुर जी। 52 बीघा काश्तकार, 52 बीघा बांटे वाला, हमार पूरा खाद फेंकाए के चाहे। फेंकत है ना, पूरा खाद फेंकाए के चाहे, आज का जमन दाना छिटाए के चाहे, आज के आज ही जोताए के चाहे। अगर इतना भी ना करे आवत गए, अगर इतना भी ना करे आए, तो खोद के गाड़ देब वही घरे। हे दमाद जी। सबकर समाधि बनाई है, काट जाई। चल। हे दमाद जी। चल, तू बटवावत है, चल। हे दमाद जी। फेंक के, फेंक के, समाधि बनाई। खदिया फेंकवा दे, खदिया। सबकर समाधि बनाई दे, फेंका जल्दी जल्दी। ऐसा रे वीडियो तुम्हारा हाथ गोड़ बाहर तरवा दे भैया, थोड़े दोबारा गिरे, थोड़े आए ना बाहर गिरे। ए बच्चे चल गए मेरे।